मार दिया था वो, यहाँ ई तीर जाती, 3 किलोमीटर आगे चली हो, बस पहुँच गई हो। ये, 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 ये। ई कहाँ आइगा? तो रास्ता खतम आइगा। आय? रास्ता खतम। तो जानत वानत हो, नाई जानत हो? कवन चीज? हम नाई जानित है, तुहू नाई जानत हो, आइस खाए हुआँ चल दिहो है। अरे हमें वो पहले जमाना जाए दियो। हाँ। मोबाइल है, लोकेशन जोरते सर्च करो, टप से आइ जाए, तू बताओ चले कहाँ है बस। अरे एक बाजी निबरू जात रहे, हाँ। कोई घर मा हट गया रहा लोकेशन से तेरे, और माइक दुन प्रतिदिन गया रहा। कुछ ना, तू बताओ चले कहाँ, जहाँ जाए मुहारे अब दुकान में चल के उतारब टनौटन। वहाँ एक दिन बैठे पुरवा राम खिया। ये या 7 किलोमीटर है। अब हम एकरे बारे में कुछ हम जानित नाई है। तो चलो हम बतइबे ना। इतना पढ़े लिखे तो हम हन ना है। चलो। तई का गड़बड़ाई जाए। पैदल है। तई का गड़बड़ाई जाए। मने पैदल चली है। बैठो। अन्य हो। बैठो और का, बैठो, बैठो। तू चलाए पइहो ना चलाए पइहो? थक दो ड्राइवरी, हम कहे तू मोबाइल पकड़ो। हो, हम चलाई तो है। चलाए ले हो। हाँ, चलाए ले, ठीक है, बैठो। हम रास्ता बतइबे। बैठो। चलो। चलो। ये चले खाए? हाँ, यही चले। जंगलवा में? नाही भैया, तीर देखो, पहले तीर देखो। तोरे लबड़े चले। तो बैठी? तो बाहे। बैठी? हाँ। देखो तो का आई गयो। अरे दादा, ये जंगलिया में है। बहुत घना है, तो तगड़ा प्रोग्राम है। पता ना, तिलक है जानो। तिलक? हाँ। तो बफर ओफर होई? बफर ओफर ना होए, जंगलिया में ले आए, हमको मिल जाए ढड़हा वड़हा बा, नोच बहाई दी। कौन लोकेशनवा ढंग से देखो? या देखो, या, ई तीर जाती, 3 किलोमीटर आगे चली हो, बस पहुँच गई हो। अरे, 6 किलोमीटर, 7 किलोमीटर तो आई गयो, ई तीर तहार खतमे नहीं होता, जंगले में और बीचे में जात हो, हमरे लागत है डर। कुछ ना, हम ना, मोबाइल ही लोकेशन है, तो लोकेशन से कोनो टेंशन वाली बात नहीं है। कम से कम 15 किलोमीटर आई गए हम ये साइकिल से, ते प्यार से प्यारा। अब अभी कहाँ 4 किलोमीटर आए, 3 बचा है। लेकिन भैया, रात तो ना रुकी हो। अब रात यही में हो जाई, हमें लागत है। नहीं, रात ना होई, लेकिन रात हम भैया ना रुकबे, हमें है काम। कितना दूर है यार भाई? तोरे लगता है। मने बीचों बीच जंगल में आई गयो है। तो यहाँ पार हो जैसे है तो कहाँ? अरे, अरे, अरे। लियो। ई कहाँ आइगा? तो रास्ता खतम आइगा। आय? रास्ता खतम। जवन बझाई दिहो भाई, खूब नीक। लेकिन यमहा तो मैपवा में बतावत है रस्तवा आइगा। तब यही में एमन कहाँ घुस जाबो अंदरवा? मैपो गलत बतावे लाग। आइस भैया तू खूब खवायो। यही 12 बज जाई रात के, है ना, सुबेरे बतावत हम चलबो करबे। अब भैया वहाँ लागत है डर, हमें लागत है लौट चलो। अरे तो जाहियो कहन तो हम रस्तवा नहीं जानी थे, मैपवा देखे वहाँ पेले चला आयो है। भाई बझाई दियो इनको बाघ भालू डायरी नुआ छे। कुछ ना, अगवा कुछ फटका देखात है, कुछ रोशनी आवत है अगवा। और अंदर घुसो तू, अंदर घुसो। ये उधर फटकार देखात है, तू चलो। अरे यमहन फटकार का सब झुंगे है यार, कहाँ खोस दिहो है बिच्चा? या देखो रस्तवा मिले तो लाल। कवन रस्तवा है? हवर कहूँ तो नाई है रस्ता वस्ता यार। मैं तो मार डायरे यही। बस या बस, चलो यही चलो, यही चलो, यही चलो। हाँ, यही चलो। ई क्या होय हो? ए भाई, इधर कहूँ रास्ता है? कहाँ जाए के भैया, झाड़े से की फिर बाहर क्या हो? हग्गत है यार, चलो तू हग्गत। अरे रुको यार, रस्तवा पूछ ले दो यार। भाई ऐसे जो बैठे पुरवा कहन कहूँ रास्ता गा है? ये झलिया तो रास्ता का दिखाते में चूतिया समझो मैं। अरे आई से रहा हो भाई, आई बझाई दिहिस यार, गूगल बताइस इधर से, मैप इधर दे जाओ। छिंदरई करत हो झालिन झाली तो कहता आई से रहा। हाँ? छिंदरई करत हो झालिन झाली, आई से, आई से। मार डारा जाबो, यही से हम कहत रहे हन। जात हो। हग्गत है, तू चलो, तू आगे चलो। जात हो, जैसे कि ना जात हो। ये अल्लू अब नारायण हुए, ये घुसो जाए, जाए था। कहाँ ठौरे पिया ले दिया था हो? भाई बझाई दिहो आज। अरे अब चलो का, चलो तू। अब रास्ता पता ना है, जंगल तो वहाँ पर मोटी गाड़ी खड़ा है। चलो, चलो। ये सब लागत है कुछ दूसरे दिमाग से आया है। लागत है कितो तो कहूँ चोरी करबे है ये सब। और कितो ये कहूँ छिनरई छिनरई चक्कर मार, रुको फोन मिलाओ जो आदमी बुलाओ जो फटाक से। हेलो, अरे तो हियाँ भैया, इधर दक्षिण वाले झलिया में आओ फटाक से, दो चार जने या दो तीन जने आए हैं, कुछ उल्टा सीध मामला लागत है हमें। चोरी चोरी करबे है सब, कहूँ आए हैं, जुगाड़ लगाए हैं, जल्दी आओ। हाँ, आओ फटाक से आओ, इधर ये हम। पुतलवा? छोड़िया जात हो, हमें छोड़िया जात हो। अगवा कुछ है वही नाई। कौनो में निकलो नहीं, जब पे से मार डरी है, अगर वो सब आई है, सुअर सुअर के का हल्ला करी है, तो ये कौन करत रहा भाई? हाँ, जल्दी भाई चल, जौने पाव रहा, वही लौट चलो, वही लौटो। अब वह रास्ता तो हम नहीं जानित है। यही जहाँ जाए, जहाँ भागो, ठेंगना दूर जाओ, नहीं वहाँ डहरा जावा जा। आज जल्दी चलो। ये घुस, घुस, घुस। हाँ? जो आने को। हाँ, अरे यार, इधर ये है भैया। अरे आज ना मार लो, छोड़े ना इनका। अरे इनके उनमें भाग लो ना। निकल, निकल। हाय हो, हाय। भाग, भाग, भाग रे, भाग, मार डाला जा, भाग, भाग। छोड़ो उनके साइकिल से क्या फांसी ले पाई यार, ये ठंडी। हाँ, चलो पता नहीं कब बहकर आई गए हो या भुलाई गए हो, पता नहीं रास्ते वस्ता। तो मारे डर के भाग गए, डरपोक रहे हो। चलो। भाग, भाग, भाग। ए, चैन बहाई दी रे, चैन, चैन बहाई दी, चैन बहाई दी। मार डारा जो। मरवाई डारे आज। हाँ, सब मार डरते, आज बगदाई डरते। पता नहीं कहाँ घुस गयो, हमें तो लागत है नेपाल किनारे पहुँच गयो। अरे जंगल है जंगल। आज सब माई भाई जैसे कोई हँसियो ना पावत। तू लोकेशन, लोकेशन तुहिन सब किहा हौ। अब लोकेशन, लोकेशन के मारो झाड़ू, अब ना आवे है। नहीं आई साउर तुहू खूब बलबलान रहे। अब नहीं, नहीं सब मार ये जंगल में बहाए दे, सियार हड्डी गुड्डी न छोड़िए, सब खाई ले, भागो। भाग चलो अब, अब ना घूम के लोकेशन तो ना देखो बिल्कुल। देखो, चलो।